चाय ले लो चाय, गर्मा गर्म चाय, अदरक वाली चाय, इलायची वाली चाय, दूधे वाली चाय, बिना दूधे वाली चाय। का भइया, चाय बेचत अहा का? नाही सारे, जहर बेचत ही, जौन कि तू पी के मर जा। अरे भइया, तू तो गुस्साए गया, हम तो बस अइसने पूछत रहे। पता उता ना करा, पिए के होए तो पिया, नहीं तो चला जा हियाँ से। अच्छा भइया, ई बतावा, कौने बर्तने में बनावा थ्या? हम तो पितरी के बर्तने में बनाई थी। अरे भइया, हम तो चाय सोने के बर्तने में बनाई थी और चांदी कफे में पी थी। अच्छा भइया, ई बतावा, अपने चाय में कौन पानी डाला थ्या? नले के पानी कि सरकारी नले के पानी? सारे, हम अपने नले के पानी मिलाई थी, काहे बे? नाही भइया, हम तो बिसलेरी के पानी से चाय बनाई थी। अच्छा भइया, ई बतावा, तू अपने चाय में कौन सी चीनी मिलावत है? सारे, अब हमरे गुस्सा चढ़त बा। एक तो एक ही, सारे, अब हमरे गुस्सा चढ़त बा। तू जौन खड़ा होई के हियाँ बकवास करत हा। चाय पिए के होई तो पिया, नहीं तो हियाँ से चला जा। अरे भइया, ई बतावा, चहिया कै रुपया में बेचत हा? 5 रुपया के एक चाय। बहुत महंग देत हा, हम ना पियब, जा। त सारे, ते डंगरा है सारे, कंजूस मनई। ना पिए के रहा त हियाँ खड़ा होके बकवास काहे करता है? अच्छा, ले आवा, अदरकवे वाली पिया द्या। ले, ले, लेके पी ले। ई तो चहिया में भइया माछी मरी बा। आ चहिया तो एकदम बोकरिया ही ना आवत बा। बोकरी के दूध के चाय बनाए हा का भइया? का सारे, 5 रुपया के चाय में तोहका हाथी मिले ओहमा? आ तोहका ऊँटे के दूध के चाय पियाई सारे? इहे बा, पियत हो तो पी ले, नहीं तो भाग जा हियाँ से। का हो टक्का, चाय पियत है का? हमका नहीं बुलाया, अकेले अकेले पिया था। अब का 5 रुपया में भंडारा करी का? तोहका ना बुलाए। काहे बिना खिसियात हा भइया? का बताई, एक तो उ, का बताई, एक तो ई 5 रुपया के चाय बा, आ ऊपर से हमा माछी मरी बा, उहो कहत हा एका पी ल्या, बेकार जिन करा, नाहीं तो तोहका गिराए के, लतियाए के, जुतियाए के मारब। अब बतावा हम का करी? हे बे डंगरावा, हे, ला सारे, ला सारे, तोरे बड़ी कला बा। हे बे डंगरावा, हे, ला सारे, चाय के पैसा दे, तोरे बड़ी कला बा बे। ते चाय वाय पीबे उबे न, बस ते पैसा दे और भाग यहाँ से। बकवास करता खड़ा होइके। कैसे पैसा? हम पैसा वैसा कुछ न देब, जान ले का। चाय नीक ना रही, बकरी के दूध के चाय पियाए हा। रुक बे, हे रुक, कहाँ भागत हा? देखत हा भइया रे, एक तो ई सार चाय पी के भाग गवा, आ ऊपर से जौन है हमार टाइम बर्बाद कइ दिहिस, और कहत बा कि चाय नीक ना रहन, बकरी के दूध के चाय बनाए रहे। अब बतावा भइया का करी हम? तो भइया रे, वीडियो ना नीक लाग, नीक लाग होए तो भइया रे, चैनल अगर सब्सक्राइब ना करे हो तो सब्सक्राइब कइ द्या, और वीडियो ना लाइक भी कइ द्या, और कमेंट कइके बतावा कि वीडियो लाग कैसे। ठीक है भइया रे, चला ठीक बा, मिली थी फिर बिहान।